जाई जल्दी से पनिया भर लाई। हाँ, नाही तो घर में चार चार जनी हैं, लेकिन हम ही न भरी तो पानी ना भरी जात। अब बतावा, हम पानी लावे लायक है? इतनी मोटाई है, चले नाई पाइत, बल्टी लेके कैसे चली? अपना तो खुदे ना राहे डोल पाइत। अरे सखी, पानी के आए हऊ? ई जैसे मोरे सखी की आवाज आवत ब्या, कहाँ सखी हमारी यहाँ आए हैं? अरे सखी, तुही के बुलावत है, पानी ले आए हऊ कहत है। हाँ सखी, कहाँ तू चल पड़ू है? ए सखी, तुहे से मिले ताई तो आएन है। ए दादा रे दादा, अब देखो, ए सखी, तू इतनी मोट कहयू, कैसे पनिया लेके जाबू? जा सखी, तोहरे घरा वाले तोहरे ऊपर बहुत अत्याचार करत हैं, बहुत। नाही सखी, हम तो अपना ही पनिया आने आएन है, केहू कहत वहत नाय। ए बल्टी लेहन, हम कहन बैठी है, जाई लेहे आई। लावा सखी, लावा हम लेहे चली पनिया, और तू चला। अरे सखी, अब इहे दिन रहि गया बा, एक दिन ताई तो हमरे घरे आए हो, तो पानी तोसे ढोवाइब हम। तो का भा सखी? आवा सखी, चला तंची घरे बैठ कुछ बतियाई जाए, बहुत दिन के बाद मिली हो। हैं, नाही तो का, हमरे घरे वाले हैं भैया लोग, घरे वाले हैं, देखा थे हमें बल्टी थमाई रही हैं, और हमार सखी इतना दिन के बाद हमरे घरे आवत हैं, अउते भर में बल्टी छोड़ ली हमरे हाथे से। अरे सखी ओखी ऐसन होत ही, बहुत प्यार करत ही। ये नहीं हमार सखी हैं भैया, ये नहीं। इतना जाए के बड़ाई बतियात हिन, कहिए हम्मे कुछ करे के नाई होत। अब आँखी के आगे देखत है बल्टी लेके निकरी हैं। सखी, तहार बल्टिया केतना गेन्हात ब्या। एहमे जवन स्मेल आवत ब्या। अरे सखी, अबहिन तो माँज के लेके आए है, कैसे कहत हो गंधात ब्या? ए सूँघ ला सखी, देखा। होई सकत सखी ना निक्के धोए न होबे, अब फिर सोचे धोए लेबे, तो आयु भर लिहू पनिया वैसे। आवा सखी, तनी जल्दी जल्दी बढ़ी आवा। ई सखी, घरा बनवाए नाय पाऊ, इतना दिन होई गया। अरे बनत बा सखी, बनत बा, पिछुआ से गिरा बाटे, अब अगवा कोई ही छोड़ उठा बा, पिछुआ से बनवाई जात बा। अरे दादा, ई जमाना देख ले, पिछुआ से बनत बा। जे आए मनई अगवा से देखे कि पिछुआ से? अहे सखी, बतावा बल्टिया कहाँ रखी? लावा हम रख देइत है। ई तोहरे ननद हईन का सखी, मुड़वा उड़वा खोले टहरत हईन? नाही, ई हमरे मझिला हईन, मझिला जानत हो, इनके इहे हाल रहत है, ऐसन मूड़ खोले दिन भर घूमत रहत ही। अरे सखी, लेकिन तंची थम के बोला, थम के, अब्बे सुन लेइहें ना तो जान ले इतनी झगड़ाऊ हई। अरे एक्को करम नाई छोड़त, एक्को करम, हियाँ से नैहरे तक पूरा तौलत है। ए जा सखी, कौने घरे तू बियाह किहू है? का जिज्जी, पनिया लेके कितनी देर लागत बा आवत? अरे बहिनी, पनिया लेके तो आवत है। ए, ये मोरे सखी मिल गई हैं, आवत रही हैं मोरे ही घरा। लागत इनका तो हम कहूँ देखे हई। अरे स्कूले स्कूले जात रहथिन ना, रास्ता पैड़ में देख लेहे होबू। ए दादा, जवन घर बा हमरे सखी के, कि हियाँ न बैठे लायक, न उठे लायक है। अब बड़ा बखान बतियाथिन, नैहरे पहुँचथिन तो। और देवरान जवन पाए हैं कि लागत बाटे नैहरे में घूमत हैं झोटा खोले। आवा सखी, चलिए कई दुअरवा बैठ जाए, यहाँ बैठे लायक नाय बा। ऐ का गदहा गदही बान्हे हऊ, ई अपने दुअरवा मुहरवा? अहे सखिया, जाना थियू, ए कौनो काम लग जात हो नने कहे, यार बाहर जात है, कपड़ा उपड़ा लेके जाए के रहत है ना, तो नन कपड़ा लाद देइत है, आराम से चला जात हैं। कैसन कपड़ा सखी? किस कपड़ा के बात करत हो? ए दैया, हम काव बोल देहन, इतना जाए बखान बतियाई थे, अब हमरे सखी काव सोचिहें। हे बहिनी, तोरे सखी जात हिन ना, ई जवन सबके कपड़ा उपड़ा रहत है, घरा बूढ़ा धोवे नाई देत हिन, लइके जात हिन वही नदियों में धोवे, वही के नाते गदहवा रखे हैं। तोसे आज तक नाई बताई, इतना दिन होई गया। ए जा सखी, इहे कुल काम और रह गए तुहके करे क्या? ए सखी, अब हम तोहरे घरे 1 घंटा रुकब ना। गदहा उदहा देख ले, जैसे हमरे लागत बा पलटी होई जाए। ए नैहरे जात हू तो इतना बखान बतियात हू सखी, और घरे आए के बाद देखत हई। अरे काव करी सखी, चार मनई में चली आपन बेइज्जती करवाई, एक नाते नैहरवा में बड़ाई बतियाई थे, लेकिन सखी केहू से कहू वहू ना कौनो बात। अब ई बतावा सखी, तू अपन बियाहवा काहे ना करत हऊ? अरे ना दादा, हमें बियाह उआह ना करे के बा सखी, देख लेहे तहार हालत। तू जाए के पहिले बतियावा खूब बड़ाई, हमहू सोची कि हमरो बियाह होइ जात है, इतना सुख में रहित, लेकिन नाही सखी, अब देखत हई। अरे सबका घर एक्के खान थोड़ी मिलत है, कई लेबू का पता अच्छा घर दुआर पाई जा। हमरे पड़ोसे में एक ठो लड़किया बाटेन, अकेले हैं, और उनकी एक ठो बहिन बा, एक ठो भाई, दुइये जने हैं, और केहू बा ना ज्यादा परिवार। अब अच्छा बिजनेस उजनेस करत है लड़किवा, अगर चाहत बहिनी वहीं करवाई देई तहार बियाहवा। नाही दीदी, हमें बियाह ना करे के बा, हम करब उरब ना। अरे जिज्जी, ये बुढ़ाई जात ही, बियाहवे न करिहें, देखत हो कैसे कहत हैं। ए बहिनी, कौनो चक्कर उक्कर चलत होए कि केहू के बारे में जानत बा। अब एस करवाऊ उरवाऊ ना बियाह, कहूँ इनके चक्कर चलत होए, आए के बाद कुछ करें, भले न हमार सखी हैं, लेकिन जानत हूँ, केहू के बारे में हम जानित ना कि काव करत बा। ए जिज्जी, सही कहत हो, सही। फिर चलित है सखी। हाँ, अरे बैठा, पानी वानी पीबे न किहू, कहत हो चलित है। अहे सखी, तहार दुअरवा मोहरवा देख के ना हम एकदम अघाई गे अघाई, हमरे भूख पियास नाई लाग ब्या, जानत हो। इतना गंदगी हम कहियो रहित नाई देखत हो। ए तोरे दुआरे मोहरे देखत देखत हमार सास भर गए। अरे ई आपन काम या, एहमे नाई लजाए डराए के चाही। चलाई दे जिज्जी, चलाई दे, जाती हैं तो। तब चला, ठीक बाटे सखी।